हे अम्मा। हाँ। ए, जौन साफ सफाई करत या, का भा? तनिक ढंग से बहार डाला। का भवा? मौसी आवत यहाँ, फोन करे रही हैं। भक्ति? हाँ, तनिक ढंग से बहार डाला, जनबे का तू कौन आतल ज्यादा देखा थी। अगर उनके कतहूँ गंदा देखाएगा तो पानी उनी ना पिए, वैसे चली गई हैं। भले हम फिर एकरे माने बहराऊ लागे। हाँ, तनी ठीक से बहार वार डाला, और जोन जाला ओला लगा, ये कुल को मार डाला। मार हो दे, ताकि चली हम ना, तनी चूल्हा लीप ऊप ली। हाँ, नहीं समझ ला कि वहीं अगर बाई चांस चूल्हा लीपा ना देखी, हाँ। तो वहीं खाना का पनियो न पिए, वैसे अपने घरे पधार देंगे। हाँ। अब भनभनइहे अलग से। सही कहा थी का। फोन आ रहा का? फोनवा आ रहा तो हमको पता चला, अगर अनचित्त में आ गया होती ना तो वहीं ये तो का जानी का करे आवत हिन, राम से आवत हिन, तैसे नरक मचाए देत हिन। एक तो उनका हम सोचे तो गुस्सा लगा था जो नहाए खाना इतना नहाए खाइया, आ कहिया, हियाँ सफाई नहीं ना, हुआँ सफाई नहीं ना, ई यहाँ, ऊ वहाँ, मरिया ऐसे नरक मचाए। बैठी है ना, पहले कौन आतर पहले देखी झकी है। कुल के यहाँ कि 20 ना नहा या 20 ना बासन एक एक उठा उठा सुनिया कहिया बासन साबुन से नहीं मांजा बा। हाँ। हाँ। एक काम करा अम्मा, जल्दी से बहार के एकर साफ कई के कई दिया। आ तनी की आपन बोकरी छेगड़ी दूरे रखे रहू, नहीं तो बोकरी उकरी देखते मन तो उनके जीव जल जात, जानबे करत हूँ। तो का करी, बोकरी ले जाई बहिया आई आई। बोकरी सब उठा के खेते उते में बांध दे, समझू कि नहीं? ऐसे करू नहीं फिर गुस्सा उस्सा दिए भैया, हम नहीं जानी। गुस्सा के यहाँ का करी? अब इतना मनई खेती किसानी ना कर सकत, छेड़ी गोरू जहाँ यहाँ है। आहिन हमार बहिन, लेकिन हमका बहुत खराब लागत था। हाँ, चल दीदी, काम कर ला, मऊ चली अपन काम कर ली, चला करा। आवत यहाँ हुआ लोग ही आवत यहाँ, का जानी का करे यहाँ पहुँची। जब आई है तब दुनिया के निपोरे लगाए रही है कि दिमाग खराब कई जावत हिन। ये अपने घरे रहा, पता नहीं कैसे इनकर बिटिया बेटवा, इनकर पतोह, इनका बायपरा थी। हमार जीव भी आई गया। एक तो एक टेम्पू में अकेले बैठ के आई थी, जान ले हमका केहू छुए ना। 20 रुपया के जगह हमसे 100 रुपया ले ले है। कैसे एक टेम्पू में अकेले चलबू तो इतना भाड़ा लागे, और ऊपर से कहूँ मनई थूके उके रहत है, लग न जाए, यही बरे उठाए रही थे इतना ऊपर, और ऊपर से हम चप्पल उप्पल ना पहने ही। भगत ही ना, चप्पल उप्पल ना पहनी, चाहे हमरे कांटा गड़े, चाहे पाथर पड़े, चाहे गिट्टी गड़े, चाहे जौन गड़े, चाहे जितना हमार गोड़ जड़े, सड़की सड़की आए, पूरा गोड़ जरत रहनी, लेकिन हम चप्पल ना पहने ही। चप्पल ना पहिनबे, पहिनबे ना करी चप्पल उप्पल हम। और ऊपर से ई तो सुन के हमरे आनंद आ जात है। अब वही हमका तनी के का कहत हन, केहू छुई लेत ना, त हमार जौन हमरे देवी देवता हैं, रूठ जात हन हमसे, हुचके लागी थी हम, पगलाए जाई थी। यही बरे केहू के लगे बैठी त ना है, लेकिन हमरे बिट्टी जौन यहाँ है, दीदी हमरे फोन कर रही, कहीं बिट्टी चली आऊ, तू घूम टहर ले, तू बहुत दिन होइ गया है। यही बरे केहू किहाँ जाइत ना, ये बरे ना कि केहू नहाए, केहू ना नहाए, कैसे के बनाए के दे दे, कैसे ना का, हम अंदर जाए थोड़ी ना देखत है चूल्हा चूल्ही में। हमरे बिट्टी खिया रोज मुर्गा, मछली, अंडा बंडा रोज बनत है, बकरी बकरा, और उन सब भैया खात हिन, हम तो खाइत नहीं, हम तो भगत बाटे। लेकिन का बताई, अगर चुपके से पाई जाई ना तो खाई ली करेंगे, लेकिन यही बार जान के इनके सबके हम ना खाइत हम। इन सब खाई लेथिन और हमका, हम ऐसे का कहत है, छुई लेई है तो फिर बेकार बा। ई पर इनके सबके लगे बैठबो ना करित, हम तो एक दूरे बैठी थी। जात ही कह देब, "देखो हमका छू जिन, दूर रहू, हम जानत ही तहार से बिन खाए मन न मान होए, खाए जरूर होबू।" अबहिन हम का कहत हन, तो दुई तीन बार नहाए के, तो हम सुबेरे नहाई थी एकदम तीन बार, तब चाय पी थी और फिर नहाई थी तो खाना खाई थी, फिर नहाई थी तो संझा के टाइम ओलरी थी। इतना करी थी तो चलता ही आज पाँच छह बार नहवाऊ बन के पतोहिया, कह देब नहाए नहाए तो बनाऊ, बिन नहाए बनाऊ जी। अभी हम जानते ये सब नहाए धोए ना होइए, ऐसे बनाए बुनाए के रख दे होइए, ओकर खा पिए। ई न बहारे यहाँ, न बटोरी यहाँ, इन्हन कुछ ना करे यहाँ। देखा था, ऐसे मार छितरान, अरे राम, इतना गंधात है कि का बताई। ई खटिवा चर्राहिन, चर्राहिन आत, ये कौनो मूतत हन का इनके घरा में? देखा था हम, ऐसन जौन चीज खाए, ऐसे कुल छितरान है, खटिया पे कहाँ, कहाँ। हे भगवान, कहाँ बाटू तू सब जनी? एको जन ना देखात हिया घरे में, ना बटोरे हा, ना बहारे हा, ना कौनो चीज। अरे दूरे बैठा, तनी छुआ उआ जिन हमका। का भवा, का भा, काहे मुनकुरवा मुँह नहीं आता? खटियो मूतत हू का, चर्राहिन चर्राहिन गंधात है। चुप रह तू, एक ही बकरी के बच्चा है, वही मूतत है। आई तो है हाथ गोड़े अटा, इहे बनाए है। जानत रहू कि भक्तिन बुआ, भक्तिन दीदी तोहरे आवती हैं। अरे तो समझ ना पाऊ। आवत यहाँ तो का खेती किसानी में काम करे के है, तो का भाई मार के करे? अरे नहाए धोए ले तो कम से कम। अरे तो जून टाइम हो जा तब तो नहाई, आ काहे निकलो? अरे छुआ जिन हमका ना है भाई। हमरे देवता रूठ जइहें हमसे। रूठ जात हैं। अरे काहे बहारू बहारू नहीं, का बात है? बहारे रहे न, गदेला है। छीट देन। छीट देन, गदेला है। एक तो इतना जोर गंधात है कुछ। तोरे घरे लड़के उड़के ना यहाँ का? हमरे घरे लड़के उड़के ना यहाँ, जो रहत हैं सब दुआर रहत हैं, एको घरे रे नहीं रहत। तो का बहिनी, कैसे तू अपन नात नतरुआ सेवत हो? आ हगतन मुतन ना हो ना? नाही, हमरे घरे नहीं हगते, सबके टेप लाग है। हम बाथरूम में जाई थी माँ, बाथरूम एकदम सेंट वेंट से मार के चमकत है। सोने के बनवाया का बाथरूम है? और का? हाँ। एक तो इतना गंधात है, सही में कहती। एक आध चली तोरे बाथरूम में देखे नहीं आई का हम बहिनी? नाही, हमरे बाथरूम में के जात होत नाही। हाँ, हम जानत ही, बिन गोस मछली, मुर्गा मछली खाए तहार बीता ना होए। यही बरे कहा जी, हमको छूबो जिन करा, हमसे दूर ही रहा। अच्छा, तू ना खाए तो, अच्छा, छुई तो देवता आवे लागत हैं का? यही बरे तो कहत ही। हाँ, एक आध ना छुई का? छुआ उआ जिन हमका, ठीक है? अब हुचके ना जा, जा। सुना, जानू, एक जनी हमरे बगलिया है, ऐसे, ऐसे जात रही हैं, हे ऐसे, ऐसे लुगा उठाए, ऐसे चली जात रही हैं। आ जब उनका बोलाइ ले, "हे बहिनी, या तई छुले," तो कही हैं, "छुआ जिन, दूरी रहा, दूरी रहा।" तो कही जा, "का भवा?" "है, हमार देवता भाई प्रगट हो जाई हैं।" तो एक दिन एक गदेला ऐसे छुई ले, तो कहती हैं, "अरे राम हो, अरे मोरे रमुआ हो, अरे राम हो।" अब अरे, वो नकल बनावत हिन, हम नकल वकल थोड़ी ना बनाई थी। जौन करे रहे, ओका कह के देखाओ, हेन तेन मार करे लागिन। हम कही, "भैया, इनके सही सही देवता से तोहरे बात का दीदी?" और सही सही हवे करत हिन, एक काम करा ना, जा तू सब नहाए ले, तू जा नहाए ले, तबे हमसे बोला। अच्छा, खाना वाना खाबू कि नहीं? खाना वाना का खाई? संझा की का का खाए हो? कच्च मच पच ये सब खाए हो? मुर्गा बने के धरा बा। वाह, मुर्गा बने के धरे यहाँ, और ऊपर से बिन पांच बार नहाए हम खाना ना खाई। कहाँ नहात हू, हमका बतावा? नदी उदी में तो ना नहात हू? नदी में जाई थी नहाए सुबह 3 बजे। ई बताओ, तो नदिया में नहात हू, मछरी यहाँ है, और मुर्दा बा, कुकुरो हागत है, मनई हागत है, तू नहा लो, पक्का रहत है। जहाँ हम नहाई थी, वहाँ है। एक काम करा, हमसे बोला जिन, अभी हम चलते ही बैठे वहाँ हुई, पेड़वा कइती हमू, तू जा नहा ले, हमसे बोलू कि बहुत गंधात है। जा। इनके भैया निकुरा दबाए हैं, इनके देवता आवत यहाँ। हैं, हमका छुआ दी, हमका छुआ दी। एक आदमी का करे, कैसे इनके नात नतेरुआ रहत हैं, कैसे ये रहत हैं, आ कैसे इनके घरे में इनकर सास देवरान जेठान झेलत होइहैं। हम तो होई तो भैया कह दी जात, वही ना हमार बहिन, लेकिन हमसे एक घंटा न पटत इनका जो सहूर है। पहिले है यहाँ कंठी माला, अब पता नहीं नहात ही न कौदा कि ना नहात ही कि का हुआ, केहू देखत है, का बनत रहा, चुप्पे से खाए लेत होइहैं, हम जानी थी। बहुत कलाकारी है इनकर कला, हम बचपने से जानी थी, जितना कलाकारी यहाँ ये। जात ही अब तनी नहा वहाए ले, हमहू दे नहीं कि ना तनी दिखाई दे कि हाँ नहाए धोए ही, साफ सफाई करे ही, नहीं कहीं, "ए, छू जिन हमका, ये जिन आऊ, हुआँ जिन आऊ।" बड़ा लुगा उठाए चलत यहाँ, ऐसे जाता। हे मौसी, हे मौसी, ए, ए, सोवत के तरह मुन्ना कुकुर मूत के चला गया बा। अरे राम, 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 कुकुर कहाँ से मूते से, कहाँ से कुकुर मूते? अरे राम रे, अरे राम रे, गंगा जल ला, गंगा जल ला, जल्दी से गरम से गंगा जल ला। ना, अब नाटक जिन करा। का करे, ये पेड़ा के नीचे वाली सोचे पेड़े अटा मूत के चला गया, सही है। कहाँ खटिया इतनी चरन चरन गंधात रे, का करी, हियाँ पेड़े के नीचे लड़ गया। खटियो गंधा दे, कुकुरो मुँह न मूत दे, सब सही होई गया बा। ए, गंगा जल लेके आ रहे, जा जल्दी से जा, दुल्हनिया गंगा जल लेता आओ। सीधे अब जा गंगा जी नहाए, हमरे के गंगा जल वाला ना रहता है। संगम जाती नहाए, पैदल ही जात हई हम तुरंते। कब मौसी तोरे सही से देवता प्रकट हो जात हन का? अरे का त हमको मजाक समझत रहे का? ए मौसी तनी एक ही हमार काम बिचरबू उचरबू करा तू। जौन विचार दी सही होई जात है। सही सही? और का? ए मौसी हमार 40,000 रुपये हेराई गए, तनी विचार दे तू। ला हथवा दे तो। पर मौसी तू तो छूबो ना कर, तू हाथ तो छू लू। अरे ऐसे, ऐसे दूर से दिखाओ। नहाए ना है? नहीं नहाए नहीं। दे तेरी की एकदम नाश होइगी, अब लागत हमका सहिए जाए के पड़े। अब पैदल जाब, बिन चप्पलन कैसन चली जाब सड़की चली जात हूँ पूरा। पूरा चली जाई थी हम। ला ऐसे हथवा करता हूँ। अरे, ई तो पैसवा तोरे उन लेहे यहाँ। के? तोरे बूढ़ा। तोरे बहिनी लेनी है? हमरे बहिनी लेहे यहाँ रहा पैसवा। का मौसी, तोहार बहिन चोट्टिन है का? हमार बहिन चोट्टिन ना है, तू देहे होबू तब लेहे होए। त जब हमका पता होत, हम उनका दिन हित का करत, से बिचरौबे करी। भूल गए हो तो? एकरे मतलब मौसी तोके बिचारे उचारे यार, तू झूठ बोलत है। झूठ हम ना बोलत ही। तब कैसे कहत है? हम सही कही बता थी। तोहारे बहिन होए को चोट्टिन होई है। तू दे के भूल गए होबू उनका। होई सकत है, कई जान दे दिन होई, चला वही अम्मा से मांगी थी, जब कहिए ना तो कह दे मौसी ने बिचारे हैं और इन्हीं कहे आज पैसा है। एक तो पहिल नंबर जा हियाँ से तू, तोहरे हियाँ आए हम नहका आए गए। पेड़े थूड़े फिरे उलरे के पड़त है हमका, खटिया गए बैठे गंधात रहनी, और का कहत हैं, ऐसे कुछ भी खियाई देबू हमका, तब तो हम पगलाई जाबे। त का मौसी का करे, कुछ तो नाय करे, हम का करबे भए है, ओलई पेड़क नीचे तुहिन त रहू हो। अब बहिन हम दुपहरी जाते ही संगम नहाए। मऊ चली का? तू का करे जाबू हमारे साथ? चला, हूँ हमका छुई छाई के ऊ कह दिया। चला ठीक है, जा फिर नहा। जा भैया, का कहिए, तोरे हियाँ बैठी रहब का? बतावला, आ झूठने मानक कह दिन हमार 40,000 रुपया हेरानिया, हमार एको रुपया ना हेरानिया। बतावा, ये बताए दिन तोरे बूढ़ा चोराए। अब वहीं जाके अम्मा से कह दी, कहिए कि हम एको रुपया लीने ना आए। अब बताओ मौसी, कितना कला करत ही। आ कुकुर उकुर कुछ ना मुते, आप जात हियाँ पैदल देखत ही, पैदल चली जात हियाँ। वाह, वाह, रोकावत हियाँ, गाड़ी रोकावत हियाँ, कहीं हम पैदल जाबे। इतनी झूठ बोल ली यहाँ, पता नहीं कैसे इनके गुजारत बनी यहाँ भगतिन।